ससुररिया, ससुररिया, मजा मारैला बुढ़वा ससुररिया। अरे हे भैया, हे सुन, सुन। का दादा? अरे कहाँ बड़ा बन ठन के जात है? अरे दादा, ससुरारी जात है, ससुरारी। अरे राजू, ससुरार गए कौन फायदा? अरे दादा, ऐसा ही ससुरारी गए बहुत फायदा बा। अरे कौन फायदा बा? हाँ। दादा, यस बा ना, ऐसा ही तो ससुररिया में ना, हाँ। ससुरारी पहुँचे पे, हाँ। यत्तत यत्तत ललका लमका जौन होत ना, हाँ। उ बहुत मिलत बा। का? गाजर? नहीं दादा, गाजर ही नाहीं। हाँ। अरे लमका ललका उहे जौन होत है, लमका ललका। जौन थैलिया में धइया, का कहते हो का? अरे ससुर, ठीक से समझा, हमरे समझ में ना आवत बा। हाँ, हाँ दादा। ललकी लमकी नोटिया। अरे, अब 2000 वाली? 2000 वाली, हाँ, सही कहा। 2000 वाली। हाँ। ऐसा ही ससुरारी जो जा दादा ना। हाँ। अरे, वो है नोटिया दादा। बुढ़उओ लिया, हाँ। भाई लिया। और वो है बूढ़ो। हाँ। अरे, वही ना है। हाँ। सारा, सारा आज एत्ता की एत्ता लमकी लाई के थैली में। हाँ। जा पाहुन, जा पाहुन। अरे, हम कहाँ कही दादा? हाँ। अरे, सब लम्मी ललकी, लमकी, लम्मी निकारत है। लावत, लावत ना थैलिया भरिया। अच्छा, जौन बदल वो है चक्कर में का? हाँ, ये वही के जाने। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। दादा ना, हाँ? हमरे ससुररिया वाले कम पढ़ा लिखा है। अच्छा। वो जानत है ना, हाँ, हाँ। कि नोटबंदी फिर से होत बा। हाँ। और जबकि नोट बदली जात बा। हाँ, बात सही कहा। सरकार बहुत लंबा मौका देहे बा। हाँ, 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 सही कहा था। चाहे जब बदलावही। हाँ, हाँ, बहुत मौका देहे बा। दादा, हम जात हई। जाई कुछ बटुअर उटुअर लाई, जौन बा धाने के सीजन आवत बा, बियो वो खरीदे के बा। हाँ, हाँ। तो जब पैसवा रहे तो जौन मन कहे तौन बिया ले आओ। नहीं, नहीं, जा, जा, जा। बस दादा, जा राम जी। जल्दी जा, जा, हाँ, जा, जा, राम, जा, राम। अरे, ठीक है। अरे, खूब, खूब। समय बढ़िया मिली दादा, बा। मना कहे तुहू ससुरारी जा। अरे यार, बुढ़ाए गए न, का ससुरारी जाई? अब जा, तोहार जा, मन जा, अच्छा, जा, जा, राम। जा। ये माँ, ससुररिया माँ, मिली न मिला मिलो ससुररिया। हे दादा, हे। हाँ। सुनो, सुनो, सुनो। कहा बच्चा? दादा, हम ई पूछत ही कि तू इतना बन ठन के कहाँ जात है? जात हई मेहरारू आने। मेहरारू आने? हाँ। हाँ, ये उमर मेहरारू आने। और का? तो दादा, हाँ। मेहरारू आने जात है ना? हाँ, हाँ। तो एक काम करा, तू मेहरारू आने जल्दी जा ससुरारी। ए देखा, हम ससुरारी से लौटा है, यह देखा। अरे ना जान्या, हाँ। बुढ़उआ 2000 के नोट, बूढ़ा 2000 के नोट। अरे सार सढ़ुआइन सरहा सब ऐसे ल्या गवहिया, ल्या गवहिया, ल्या जीजा। अरे मार, मार भर, ना, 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 मार भर दी। अब चलत हई, कुछ कर्जो रहन, उहो चुकाउब, धाने के बिया, वो जौन बा लावे के बा, उहो ले आउब। तो तुमका मन कहे जल्दी जाए खोज जा, हम अरे चलन। तो जब यस बात बा, ससुरारी में जब 2-2 हजार के नोट मिलत बा, तो हमें बतलाए में न बझावा, हमें जाए द्या। जा, जा, जा। जा, हमहू चलत हई। साले, नहीं सारे कौनो टोना फोना लगाए दिए। ठीक नाहीं ना, अब काहे लिया ना, टोना ना लागे। गुदुर गुदुर नाक चुए बलगम एक पौआ, बलमा हो ले आउ चालू अटलला कौआ। ई कुल दादा के थुका थुकत है, का हमहू छिकर दिया ही पे? ए, अपन छिड़क देंगे, का कही था, तुम थुकाई दिया, हमारे नजर न लागे। ओ, यह पे हमार ध्यान न गए, टोटका करत है के मतलब? हाँ, नजर न लागे जइहा। तो कहाँ जात है दादा? भैया जात है, हमरे मेहरारू रही ना है। हाँ। जात है, मेहरारुआ लावे। मेहरारू लावे? हाँ। अरे, मेहरारू लावे जाते रे, जा, जा, मेहरारू लावा और नकली दांत गिराए के आवा। अरे, देखा। ए, देखा इनके, बतावा, नकली दांत गिराए का, एक तो नकली हम ऐसे लगवाए हैं, आशीर्वाद दे दे है नकली दांत गिराए का आवा। हे दादा, हे, मान लिया गलती होइ गई होए, ठीक बा ना? जा बुढ़ापी बेरा जूता लात खाए के आवा और सुतरे चार सोटा मरवा के आवा। ऐसी की तैसी मारे है, नरक कइ दे है, नकली दांत है, लात जूता खवावत है। ये, चली देखी तो भैया के हियाँ से फोन आए बा, उनके ससुराल से। कह दी भैया जौन बाटे जा, चला जा। और देखा जौन बा फोन आए बा। हाँ भाभी, का बात है? अरे भैया, तोहे ससुरारी से फोन आए रहा। हाँ भाभी। और जौन बाटे जा, जौन बा चला जा, और देखा जौन बा मर मीठा ले लिया, और दूठी गेर के धरा है, और चला जा, ठीक बा? अच्छा ठीक है भाभी। चपुइया के लगे फोन लगाई, देखी कहाँ बात है। फोनवे ना उठावत बा, का बात है? हेलो। हाँ भैया। हाँ भैया, चकुइया कहाँ है? हियाँ चला आ। बजरिया भाई, बजरिया मा, न्यू कबीरपुर चौराहा पर। अच्छा, अच्छा, न्यू कबीरपुर बजरिया में है, हियाँ चला आओ हमरे लगा, कुछ काम है। अरे, बहुत काम बा। अरे, बहुत जरूरी काम बा भैया, चला आवा। यार, आज नहीं का जैसे हम कहूँ बहरिया से बजा रहा, तैसे ही तू जवन बात है, मैं जैसे तुरंत पावा या चिल्लाए लागा क्या? अब का बताई भैया? बहुत जरूरी काम फंस जात है। आओ भैया, जल्दी दौड़ि आओ। आवा भैया, मिठैया सब कुछ लेके मंगवा देते हैं। का भैया? भाभी, जौन बात है, चक्कू से मिठैया मंगवाए देती, दिए पैसवा, चक्कू से कह दिए, 1 किलो मिठाई ले आवा। अच्छा, ठीक बा, तू जा, हम जौन बाटे, अइहें तो हम कह दिए। ठीक बात है भाभी। अरे ए भैया, सुना तो। का हुआ है? विनोद कहाँ गए? अरे भैया, कोनो काम रहा, हाँ? हाँ। कोई चला गइन कि कोनो जरूरी काम रहा उनका, हाँ। और कह के गइन, कहिन भाभी जौन बाटे बलाए ही चक्कू का, हाँ। और वो कह दू जौन बा 1 किलो मीठा लाए देइहें, और उन्हें जाए के बा ससुराल। मतलब कहाँ से मिठाई लाए दी? चौराहा पर से नियो। नियो चौराहा पर है न, वही लागे बताए ना पाए हुए। अरे तो अब ओका जौन बा ना बताए पाए, लेकिन हम बतावत ही, जाए भैया लाए दिया भैया, उनका ससुरारी जाए बा, इतना गरमा ना। अरे 10 किलोमीटर हम पैदल जाए, फिर आई वैसे, जौन बा पागल समझे है का एकदम? अरे का बताई भैया, जौन बाटे तू जौन बा गरमा ना, जा लेके जौन बा ले आवा भैया, उनका बहुत जरूरी बा। लावा दे, अपना जाए ससुरार, अब हाथ गोड़ हम आपन तुराई। अरे भौजी न होती ना, इनका हम बताए भी न रहू पगलू का। जात है ई घामे में। 1 hour later. ले पकड़ा भौजी, यही घामे में जौन बा, हम झुराए के अरहर होइ गए। लावा पीट दी तो ना। हैं? जा, ले जा, जा ससुराल जाए। घामे में दौड़ाए के मार डारे हमें।